100? हाँ, लड़िकवे पता न कहाँ गए, देखात ना है एक्को। सारे नेवरुवे खान कहूँ घुस गए होइहैं खेले। यह है, जब मेहरारू से घरे झंझट होइ जात तो कुछ काम बनत ना है। लड़िकउ ना है ना, पढ़ाई के का हम। अइहैं, अइहैं ना, थोड़ी देर देखत ही। भाग चलब चौराहे पर चाय पिए, गद्दर खिया। लेकिन गद्दरो कबो कबो गद्दारी कइ देत, खोले ना रहते। हलवाई खिया भाग चलब, इहो सही है। बाहुबली, बाहुबली। हाँ। बता दे यार, देर करे यार, बस जी बिगड़बो करिए, बता दे, तोरे जाती देर होत है। कुछ ना, हम बतइबो करब, तू सब लेट करावत है, रोज रोज देर करे यार। कौन है बेहुदा? हैं? गुरुजी, गुरुजी नमस्ते। गुड़ खा सस्ते, मारे बेहुदा, थोबड़ा फाट के हाथ मारिए। खड़ा तू सब। चला लाइन से लगा। पहले हम आगे, हम छोटे। कहाँ रहे इतना देर? ए गुरुजी, रास्तैया में ना पिया मार खात रहना, एक हम देखे लागन गुरुजी, होइ गए लेट। ए, कौन सा हुलिया बनाए यार तोरे सब? माटी उटी कहाँ लाग? गुरुजी आवत रहने, गोली देखा देन, हम तो टूट पड़े लेट सही। कई गोली रही? एक्को ना मिली, सब लाई लीन, बीन लीन इनके सब। गुरुजी, एक किट पाई हम। चला ठीक बा। अब एक आँखी में काजर लगाया है, एमा का भा? गुरुजी, तबो लेट होई है, मम्मी लगावे ना करे। भाग गधा, बैठ। नमस्ते। हाँ, ठीक। तू बतावा, तोहका काहे लेट होइ गया? गुरुजी, बरसत रहा। बरसत रहन? अरे, इतनी बिकट गर्मी बा, बरसत रहन? पढ़े न जाए, सब बहाना अटे। बैठ, हमरे की बैठ। बरसत रहा, गुरुजी। बैठ। गुरुजी, गंदा रहा। कौन हुलिया बनाया? एका निकाल बुसट। खोसे यहाँ जैसे दंतेवाड़ा के नक्सल। हट। कुछ ना आवत, बस पढ़े ना आवे के मिले बस। लागत बा तोहरे सबका पढ़ावे के चक्कर में हमका जौन आवत बा, हम उहे भुलाई गया। का बतावे? चलत जा, हाजिरी बोलत जा, ठीक बा? अरे बोलबे? ठीक बा, ठीक बा गुरुजी। नितेश। बाटे गुरुजी। आवा बाटी रे। हट। विवेक। आई गुरुजी। हाँ, तू तो वहाँ। अम्बेश। पहुँचा है गुरुजी। पहुँचा तो हइये यहाँ लेट लपेट। प्रमोद, प्रमोद। हाजिरिया बोल रहे हैं। बोलो है। 100? हमरे क्लासे में? बढ़िया बना हा तू। हजरिया काहे के ना बोलत रहे? हैं? गुरुजी सोई गए। सोई गए रहे? त काव करे रहे रतिया में? बताओ, काव करे रहे रात में? गुरुजी, VCR देखे चला गए रहे। VCR? कौन VCR? परदाही, जेमा पिक्चर चलत है। अच्छा, अच्छा, हम तो कही तिरंगा में के VCR और परलयनाथ गुंडा स्वामी वाली बात करता। चल, अब हमरे क्लास में सोया ना, ना उठब तो बोझ देब, जान लेहा। जौन पढ़ाए रहे सब याद कइके आवत गा है कि ना तोहरे सब? हाँ गुरुजी, याद बा। चला ठीक बा, बतावत जाया, ठीक बा? पूछी? नहीं गुरुजी, पहले वो पी का होता। गले वाले माला तुला दंते तुरे दाप ना। ये तो इतबा गुरुजी मालिए दमल दमल अब। दोन दुलू दे देलेन, तू प्यादो ना तले आई। राम राम गुलू दी। राम राम, राम राम। गुलू दी, ले तो ओई थोड़ा। अउर ई का करे पकड़े यहाँ अपन चड्ढी चुड्ढी? एमा गुल्लू दी ने उ नलवा तू ड्रम बान्हत रहे। दुलू दी ने दबेन्ते तब आवत है तुलवा, तो अंतर गलवा ले मालत लेने, तो दम्बा ये गुल्लू दी पर देख देख बिलावत लेन। का रे? तो गुल्लू दी तो गलवा ले कहेन का तोल दा, तो तोले ना, तो इतने दू तोल ले तो ही दबा। चला कौनो बात ना, ना। बैठा, कहाँ बैठबे? दुलू दी हम देली, यहीं बैठी, तीं बैठब। ए, 20,000। ए, या दुलू दी तो पीछे चल। ए, ए, लड़का, चला पीछे खसका। हम तब नित्तू, नित्तू नहीं क्या ही? चला पीछे खसका। कहाँ दा पीते दाम गुल जा। तब। क्या कहता गुल दी पहले आवा कराए। ठीक बा। दुलू दी हम कब बिलावत नहीं ने। जौन बताए रहे याद करे यहाँ सब जने हो। आगे चला। एक बार देखा गुरुजी झारा था। झारा ना, बैठा वैसे। दुलू दी माटी लदा दिलेन। जौन पढ़ाए रहे याद बा सबका? के के टाठी लाए बा खिचड़ी खाए के ताई? 20,000? तू जाग गया खिचड़ी के नाम पे? हम तेजे यहाँ। और तू का करे दुई हाथ उठाए यहाँ? गुरुजी तोल के दे दें। पेटवा ना भरत। तो दू टाठी लेके आया है? हाँ। दुई बार ले लेब ना। चला ठीक बा। दुलू दी हम तो इत्ते लाई। हाँ, तो इक्कट लाए और का झउआ खाब्या? वही में जौन मिले खाए ले हा। सब जने आपन आपन कॉपी किताब निकाल ल्या, हम चेक करता ही, तब पढ़ावा जाए। हाँ, ठीक बा, तू लाए है, निकारा। निकारा। हाँ, तू कलम निकारता है, ठीक बा। तू काहे ना निकारता? निकारा, का लाया झोलम, दिखाओ। निकरबे? इतनी मौत दे दे। ई का लेका है? हैं? तुली दी तावा। गैस के पाइप है गुरुजी। का करे लेका आया है का? गुरुजी, हमका दो चार दिन माले खातिर रखे, बहुत रख ले यार। अब तोहका सबका देख के हमका खुदे डर लागत बाटे, मास्टरई छोड़े के पड़े। अंदर रखो का, जल्दी से कॉपी निकारा। तुलू दी दुंदा बनता। हाँ, इनका हम दुंदी बना दीब। चला, हमरे सवाल के जवाब द्या। पहले के बताए? बतउब्या? गुरुजी, हम बताइब, हम। हाँ, चलो, तू बतावा। जी गुरुजी। अकबर के जन्म कब भा रहन? अकबर के जन्म 9 महीना बाद भा रहा था गुरुजी। 9 महीना बाद? हाँ गुरुजी। 9 महीना बाद भा रहन? हाँ गुरुजी। 9 महीना बाद सबके जन्म होत है। हट गदहा। जन्म कब भा रहन? गुरुजी, उ वाला जन्म 1515 में भा रहन है। अरे गदहा, 1542 में भा रहन। अच्छा गुरुजी। कुछ ना पता गदहा। लिख लेते फिर हम। हाँ, लिख ले। अब की विवेक, तू बताया, हमरे सवाल के जवाब द्या। पूछा गुरुजी। अपने उत्तर प्रदेश के राजधानी का है? हमका पता बा गुरुजी, हम रतिया जाग के ये पढ़े। तो बतावा जल्दी से। गोसाईगंज। गोसाईगंज? हाँ, गोसाईगंज जा। हक गदहा, उत्तर प्रदेश के राजधानी लखनऊ आ। कुछ ना पता। भुलाई गई गुरुजी। चला, अब की प्रमोद तू बतावा। संविधान लागू कब भा रहन? समझत ह? संविधान के लगवाए रहन? धान हम लगवाए रहे पिछले साल गुरुजी। एक जनी अमरुक में आवे रही, एक जनी मगरुक रही, एक जनी झंगरुक रही। अच्छा, अच्छा, बहुत सही उत्तर दे यहाँ। नहीं लगवाए रही गुरुजी, हमका याद बा, पूरा याद बा। तोका शाबाशी मिले के चाही। का गुरुजी, क्या मरता? झंगरू, मंगरू और भंगरू के मेहरारू लगावत हाँ। हट, गधा। जब देखा तब मारत रहत है हमें। आम बेस बतावा, महात्मा गांधी के गोली के मारे रहन? कसम से गुरुजी, हम ना मारे रहे, कसम से, कसम से। अरे सब पगलाइ गया है, काहे के लागे सब लड़कियो है? महात्मा गांधी के गोली के मारे रहन, तुमका ना पता? गुरुजी, हम गोली खेलत रहे। अरे बेड़ा गर्क होए ससुर, हमन ना से फंस गए, मास्टरी उस्टरी छोड़ दे के परे। अब जान ला, महात्मा गांधी के गोली नाथूराम गोडसे मारे रहिन। हाँ गुरुजी, हम ना मारे रहे, कहत ना रहे हम गोली खेलत रहे, केहू और मार दीस। सबसे पूछ के थक गए और हार गए ये क्लास में। ओम प्रकाश नाथ, सबसे तेज तू ही नहा, तोहै बारी अबकी जवाब देक, सही सही जवाब दिहा। हाँ, पूछा गुरुजी। अंग्रेज भारत कब आए रहे? दुनू दे अगले बालत आए तो लेन, आ लेन ना। अब एका तू बतउबे कि हम बताई? हाँ गुरुजी, लेकिन हम पैदे ना बरे। दुनू दे कुतुआ पूता। अपने भारत के प्रधानमंत्री के नाम बतावा। दुनू दे, डब्लू प्रधान। डब्लू प्रधान? पर ग्राम प्रधान हुए। तक बेहुदा, कुछ ना आवत। फिर से एक सवाल पूछा था, अबकी जवाब दे दा तो बहा देब है, ऊपर से गिरबा फिर नीचवा तू। ठीक बा? ठीक बा, गुरुजी। तोरे गांव का नाम बा? गुरुजी, ललौनी। ललौनी? ई कहाँ बा? अच्छा, चल छोड़। चला, तोसे एक ठे बेसिक सवाल पूछत ही, एकदम हल्का से। अरी बगल के गांव का नाम जानत है? हाँ, दुल्लू जी, तब जानी तब। चला, ठीक बा। तोहरे गांव के बगल में कौन गांव है? दुल्लू जी, माधोपुर। माधोपुर? का? माधोपुर आय, माधोपूत ना है। ये का बताई, जौने जौने लड़िकन फंसा ही, पगला या हम। हिंदी खूब आवत है? हाँ, दुल्लू जी। बताई? बतावा। दुल्लू जी, माधव, पूत, तावन, दुई दांत दांत। दांत दांत में का रहे? दुल्लू दी, दुल्लू दी बहुत आवा ना, तब उ देख बादो, ये तू बा। अरे हम पगलाइ जाब यस लड़किया देख के भैया। एक्को जने एक्को क्वेश्चन का आंसर देहे नाहीं ना। पता न कहाँ तोहरे सब आया है। फिर भी एक सवाल पूछत ही, अबकी सही सही जवाब देहा। हाँ, दुल्लू ना उठाए, बहाय देब हो, गेटवा के पार जाए गिरबे। हाँ, दुल्लू, लात तान। लात तान? अंग्रेजी आवत बा? हाँ, दुल्लू दी, अंग्रेजी आवत हमका। अंग्रेजी आवत है? बस खाली चखना चाहिए बस। चखना? बहुत आवत। उठाए के पटक देब तो तोहका बेल या छितराई जाबे। चला, उत्तर तो तोहरे सब खूब देहे हमार। ओका हम भियान पूछब तोहरे सबसे, जवन हम तोहरे सबका लिखवाए रहे हैं, पूर करे याद गया कुल? हाँ गुरुजी, पूर बा। ठीक है। हाँ, हमका देखे के परे, तोहरे सब बड़ा नौटंकीबाज हा। सही भाई ना? हाँ, तो है पूर बा। हाँ, तुहूँ तो लिखे यहाँ। तू का पूर कर दिया? कीरा बिछी धइके लाए होबे ओमा, उसे पूछबे बेकार है। परचम लिखे यहाँ? हाँ, ठीक है। दुल्लू दी, परसों वाला। परसों वाला है? हाँ, दुल्लू दी। जौन कल लिखवाए रहे, ओका पूर ना के यहाँ? दुल्लू दी, पूर करत लेन ना। हाँ। तो वो लइटिया कट गया है। लइटिया कट गया है तो फिर ना आया है? दुल्लू दी, लइटिया आए, फिर गए पे ते फिर कट गए। फिर पूर करे बैठा, फिर कट गए? हाँ, दुल्लू दी। तो फिर तो आए होए लइटिया। तो दुल्लू दी, तय तो ते कि अबकी बैठा फिर कट गए। हाँ। तो ई तय बैठबे ना तले हम। हमका तू उल्लू बनावत है, हाँ? वो तले दुल्लू दी कर। मारते इनका, मैं तो मालक लाते हैं। अब भियान तोहरे सब जने पूर कइके आवत जाया, खास कइके तू, और सब जने याद कइके आवत जाया, ठीक बा? दुलू दी याद कर ले, बुलाई दाई ते। चला भियान तोहरे सब तैयार कइके आवत जाया, सब याद कइके आवत जाया और काम पूरा कइके आवत जाया। और ओम प्रकाश नाथ, हम कौनो बहाना ना सुने चाहित। बिजली कट गए, फिर कट गए, फिर कट गए, फिर कट गए, ये रिपीट ना किहा, ना बोझ देब हम फिर तुमका। नाहीं, दुलू दिन झूठ ना बोलत है। हाँ, झूठ बोलबो न किहा। चला ठीक बा, वो टाइम होइ गया बाटे, इंटरवल होए वाला बा। हाँ, दुलू दिन इंटरवल होइ गया बा। हाँ, जा, जा, अपन सब ले ले, जा, जा, झोरा झंडी। इंटरवल लिया। जा, जा। खा पी फिर लौट आवत जाया। तोरे सबके कौनो विश्वास है ना, ना। अरे, इंटरवल भर हा, आधा घंटा ज्यादा होइ गया। लड़कियों घर इतना भाग गए। अरे, नौने से ना भाग जाए। आवे चाहे जिन आवे, उबिया यही इनसे। लड़कियां होए बानर। हम तो सरकारी मास्टर है, सैलरी जाऊ तुम जा। ओए। चली गद्दार भाई खिया चाय वाय पी।